आवत है कहीं। या कुल दौड़ते। हाँ। अरे देखो भी, देखो, देखो। हाँ, तेरी नहीं कर। अबे तो गोड़ हाथ टूट गए। कहाँ भंडारा? मिश्रौलिया चौराहे आठ भंडारा इकट्ठे लाग है। भैया ना बताओ। सुन लो, अब फल ना बताइब कतना लाग है और का का ना बताइब कि कतना चीज है। हाँ। हाँ, संझक चलो। भैया, भैया, ये खवाए जे ना भंडारा खाए सके। भंडारा खाए आए तो लगा। देख लो, भीड़, भीड़ देखाते भंडारा में ही। लग गया फोन मिलाई, आज गोंडा म भंडारा बहुत जगह है। गयन रहा, हमार तो दिमाग खराब होइगा, इतना भंडारा। अरे बाप, बताओ, हम 27-28 भंडारा गिन आए। अच्छा ला, पहले हम खेपही के लगे फोन मिलाई, तब खेपही बतावें, हमें तब कुछ कहें। हेलो, खेपही, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ तू, तू हियाँ आओ। अरे बरिवा में आओ, बरिवा में, घर के अपने पिछोरवा, अपने बरिवा में आओ। हाँ, हाँ, हाँ। और सुनो, गबद्दू ना गजोधर कोई होइहैं तो उन्हों बुलाइ लो, बहुत जरूरी बात है, तू आओ। का कहे? पहले तू अइबो कि पहले सवाल करबो हम? का कहा था? अच्छा, तू हियाँ आओ पहले। हियाँ, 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 तू ही अकेले आओ, तू ही अकेले आओ, तो तुमका बताइ दी, तब तू समझबो, वस तो जानबो ना। तू ही आओ, आवत हो, आओ, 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 आओ। टरका टरक फल फलूट लाग है। हाँ। अरे सही कहते कि दिमाग खराब होइगा हमार देख के। और ओकरे बाद में हम तो सोचा लाओ अब ना जाई, खाई लेते, फिर सोचा ई गलत बात है। हित बंध का भी जनावे के चाही। तब हम यार, नहीं, सही कहा। तो यही पाए तोरे लगे पहले फोन मिलावा है। अब एक काम करो, गबद्दू के बुलाओ और का नाम, गजोधर के बुलाओ और संझक चलो। और सुनो, पेट्रोल के दाम अगर ना रही तो बाछ लीन जाई, सब लगा लग 50-50 कर लिहो, ओकरे बाद में पेट्रोल छोड़ाई, चलो पहुँच चलो। गजोधर हर चक्कर कमजोर पड़ जात हैं। गजोधर कमजोर पड़ जात हैं, तो तेल के पैसा नहीं दिया। हाँ, वो तो सही कहा, तो गजोधर नहीं तेल के पैसा, तो काम करो। हाँ। जौन है कि गबद्दू ले लो रुपया, गबद्दू धरे गबद्दू तो हर चानी देत है ओके, गजोधरा के। अच्छा, तो देखा जाए, थोड़ा बहुत हमहू दे देबै, हमहू दे देबै, लेकिन हमार तो हिंसा ना, देखो, हम ही सब नीक चीज बतावा है, तो तू हमें तेल के दाम ले लेबो। नहीं, ठीक है, लेकिन जब हमारे गड़िया जाती, हाँ। तो हम कहाँ से नहीं हमहू तेल के अच्छा, चलो, तो चलो, चलो, कुछ हमहू दे देबै। अच्छा, ठीक। मोबिल ला के उन्हों के लगे फोन मिलाई का? मिलाओ। मिलाई? मिलाओ, मिलाई। चले के। मिलाई। भंडारा में। अरे सुनो, हाँ। हम गबद्दू के लगे फोन मिलाई थे। और सुनो, तू कहा था पैसा वो ना देहे गजोधरे, हाँ। तो एक काम करो, हाँ। उन्हीं के हाथे से मंगाए मंगाए भंडारा मा से सारा फल फलूट डिग्गी में भर लीजिए। हाँ। आई जाई वतना समझ लो, एक डिग्गी भर के फल गजोधरे का फला ना देंगे? गजोधरे कहें जौन खाए पहे तौन खइहे ना, उनके हाथे हाथे, उनके हाथे सब ले लीजिए, डिग्गी में भर लीजिए। तब ठीक है, और सुनो, हम गबद्दू और गजोधरे दोनों जन का बुलाई थे। करो फोन, करो। लग गा? फोनो लाग? टू टू करते, टू टू करते। देखो लाग। लग गा, लग गा। लग गा, बतवाओ। हेलो, गबद्दू? हेलो, हेलो, गबद्दू? ये ना आवत ही। ना आवत है। हाँ, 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 आवाज। हेलो, गबद्दू, तू चलाओ, तू दौड़ी आओ घर के पीछे। अरे, बरिवा में बहुत बड़ा भंडारा है, तू दौड़ी आओ। और सुनो, सुनो, तू सुनो, गजोधर का भी लेके आओ, गजोधर का बुलाए लेके आओ, गजोधर का भी बुलाए लाओ। हाँ, बुलाए लाओ, बहुत बड़ा भंडारा चलत है। आओ तो बताइए, आओ। अच्छा, अब रखो, कह दो, आवे खोए, आवे ना। ठीक है, रखी थे। आओ। आवत है? आवत है कहीं। क्या तुम दौड़ते? हाँ। अरे देखो, देखो, देखो। हाँ, तेरी नहीं कर। अबे तो गोड़ हाथ टूट गए। तो जान पता है, 6 महीना से भूखा प्यासा। अरे का भंडारावा बताओ, भंडारावा का? हल्ला न मचाओ, गौवा भर न जनवाओ। भंडारावा, अरे भंडारावा की बात करो, भंडारावा। अरे सुनो, पहले बतिया सुनो, बतावा जात। का, का? दंतारी गया है गोंडा। हाँ। हाँ। अब गोंडा से देख के आए हैं 28 भंडारा ऐसे लाग। अरे तेरी नहीं के गोंडा में कहत है ये। तो का भा बउरहा? हम लोग जाने ना हियाँ पर खाए के मिलेगा। हमार सबका तो पुरान रिकॉर्ड है। भैया। हाँ, ऐसे भंडारा खाए चला जाते गाड़ी से। तो यान हाथ डारे भैया। तो का भा? तो का भा? अरे यार, तू हफा दियो यार। मेहनत के होई तो ओके फायदा पइबो। फायदा मिली। हाँ। गोंडा चला जाई रे। तब बताओ भैया, गोंडा चला जाई। चला जाई। सुनो, जौन बताए, हाँ, भाई का सब बताए दिए। बताए दियो भाई। मिश्रौलिया चौराहे आठ भंडारा इकट्ठे लाग है। भैया ना बताओ। सुन लो, पानी अब फल ना बताइब कतना लाग है और का का ना बताइब कि कतना चीज है। हाँ। हाँ, संझक चलो। हाँ? चला जाई। और संझक चलो और भंडारा खाए खाए। काहे से अब 6 महीना बाद आई भंडारा खाए टाइम। अरे ना जान तो भैया, पितर पक्खवो खतम होइ गया भाई, एक्को ना अब। अब नवरात्र सब है यार, चला गया यार। ये जगन्नाथ जी का एक्को ठो ना जेवै के मिला पितर पख में यहाँ। हाँ। और नवरतो में आवा है, यक्का तो छोड़त नहीं है। सुनो, जाए एक्को चक्कर ना गाड़ी लेके जात, ना रुपया दियत। हाँ, तब ये जाइए कौन में? नहीं, सुनो भैया। अब सुनो। भैया दंतारी, हाँ। तेल के पैसा तोहरे जिम्मा, हम नहीं जानी थे। तू जानो भैया, हम नहीं जानी थे। चलो ठीक है, तेल के पैसा हमरे जिम्मे, लेकिन सुनो। हाँ। अच्छा, अब हियाँ कुछ ना कहित है। ठीक, अब हियाँ ऐसे ना कुछ कहित है। सुनो, हाँ। चौराहे मिलो कि ई ना घरे सब पूछे लगिहैं कहाँ जात है। हाँ। चौराहे सब मिलो। और रास्ता में जहाँ मिली खाते चला जाई। उ तो होबे करी, वह कहने बात। कोई कोई गाँव में बतायो ना, बतायो ना। चारे जने दोस्त भर जानी। ठीक, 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 हाँ। ठीक। तो चला जाए। बताओ ना कोई से। तब हम अपन अपन चलो, सुनो, हाँ। तेल के पैसा सब ले आए, ठीक, ठीक, ठीक। हाँ। चौराहा मिला जात है, चलो, हाँ। चलो, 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 चलो। भैया, भैया। ये खवाए ना भंडारा खाए सके। भंडारा खाए आए तो आगा। देख लो, भीड़, भीड़ देखात है भंडारा में। यहाँ दूर दूर देखो भैया। इतना भीड़ है भंडारा में। देखाते ही ना है हो। अरे भैया, ये तो टक्कर टाली से खाए आया है रे कुल भंडारा। हाँ भैया। दादा रे दादा। अब मेलो लागत है। अरे बीजवा में। या देखो या। देखाओ बीजवा हमें। कतन्ना बाप ये पर। देखाओ हमें। तुम्हें देखाई? या देखो भैया, खेपई आए हैं, या देखो। भैया, भंडारा हम लोग खाए आए ना। या देख भीड़ बहुत तगड़ा लागी। या देखो डमरू। ठीक है, चलो अब आगे भंडारा में चलो।